बटनिया भी एकर काम ना करत एकदम। हेलो, समझा का? हाँ, घरे तक चला आनन से भी। का बताई, बिटिया के बनाए हैं लेबर, ना कहत हैं एक लेबर कइ ले ढंग के। हमारे एक जवन बाप है, उनहु एकदम नालायक है, ना कहत हैं, लाज ना लागत बाटे। बिटिया से बालू भरवावत हैं, गिट्टी भरवावत हैं, एकदम दिमाग खराब होइ गया बाटे। अरे हे मोटका, उते कान ना मार, चोंडवा फूटी जाई। आई जे भरा, जल्दी जल्दी उठावा। भरा उठावा। ना कहत है भर भर लेके जाई। कैसे भरी अकेले हम? मेहर आए जाई, अकेले लेके रहबा तब ना कहबा बहिनी दुइ चार दिन बिदा चल जी और रह ले घरे में। दहिजरू क नाती नहीं त। ये नदी गाड़ा हमार भैवो बहुत नीच बाटा एकदम, हाँ? काउ बताई? औते कहन जल्दी। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। जरूर कोई ना कोई गड़बड़। आ ये ला भरा। भैया तनी तई भर लेते, हमरे बहुत तेज से लाग बाटे, तनी फ्रेश होई के आई। जा। आज खाए ले रे सब्जी, पता न कैसे माई बनाए रही, दम पे दम लाग बाटे, भर तनी आवत है। अरे बाप रे बाप। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। जरूर लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? काउ बताई, उठतउ ना बाटे बटनिया, एकर छिनार नाई काम करत। मन कहत फोड़ के फेंकिन देई। हेलो, दम पे दम चापे बाटे, तोरे कुछ समझ में आवत है? कई बार कही थे एक दाई फोन लगावा करा, दोबारा जिन करा करा। घूं घूं करत बाटे कब से भीतर, अगर साइलेंट ना रहत तब आज तक पकड़ाई जाइत। तोहरी नाई खलियर बैठी है ना ऑफिस में, एसी में बैठ के मस्त, तोहरे के नाई हमें फोन टनकावे के बाटे। तनी रहता गाँव में ना तब समझ में आवत केतना काम रहत है। इतना काम रहत है, करत करत सुबेरे शाम कब होइ जात है पता ही ना चलत। हाँ, बहुत जिन बोला, देहे बाटा ऐसन मोबाइल डब्बा वाला, अब दकनी के डब्बा वाला चलावत है, कीपैड मोबाइल देहे बाटा, टीपी था 5, टिपा था 9। उससे लागत मन कहत फोड़ के फेंक दे। एक दिन तेकर बटनियो ना काम करत रहा, लकड़ी लेके कोच कोच के तब जाए के कैसो चलाए लगाए फोन तोहरे लगे। तोहरे कमाई में धुआं फूटा बाटे। इतना कंजूसई कई के का करबा? ऐसे करबा हम बियाहो न करब तोसे। काउ बियाह करब? जब अबहें तार कमाई ना निंगरा, त एके डब्बा वाला मोबाइल देहे बाटा, बतावा, एके बड़की मोबाइल ना दे पावत है स्क्रीन टच वाला। बहुत की। चलो छोड़ा, बतावा का करे बिदा फोन करे बाटा। ठीक है बाटी, हमें स्क्रीन टच मोबाइल देवइबा तबे बतियाई बियाह करब, नाहीं त ना करब। तोरे जैसा बहुत जने हन, ठीक बा? 36 जने का आगे पीछे लाइन लगा बाटे बियाह करे बिदा। का जानी कैसे, कहिए तक कैसे चली। अच्छा रखा, हमार माई बुलावत बाटे। अब करा जी जब तक हम करब ना, नाहीं ठीक खाई ना, बताई देत हई। कटतउ ना अब जल्दी से। आवत हई रे माई। कहाँ गई रे? जब देखा तब लैटरिन के कोरी भाग भाग आवत बाटे है। कहे जौन हो गए दवाई खाए ले त दवाइयो नाहीं खाए, और कहे चाय पत्ती खाए ले और चीनी खाए ले, उ ई देसी दवाई एकदम जुगाड़ कइ देत है। एकरे समझ में त दुई ईंटा धइ लिहस, फिर भागत बा, चार काम कइ ले भागी फट से, हैं? सुनती काहे न रे? का माई? त यार ये पिछलवा का करत है? आए रहे, हमरे बहुत तेज से लाग रहा, तब पेट पिरात रहा, वहीं बैठ गए। तनी से हवा लेवे लगे। लैटरिन ये तेहरिया बा, तो ओहरिया कहाँ से आवत है? अरे बैठी रहे, तनी स्वस्थाए लागे माता, कब से सुबेरे से करते बाटी, उतना खाना बनाए, फिर कब से ईटा करत बाटी, ना कहत हो मिस्त्री लगाई दी, लेबर लगाई दे ढंग के खे। दवाइया लेवे के, काहे दवाइया ना ली? का दवाइया ले, तनी पेट झरी जात बाटे, सही बाटे, इतनी गर्मी बा, पूरा गर्मी झर के निकल जात बाटे, सही न बा। चला। तो चल, हाँ, मसाला थीमा बनवावे छा। मसाला थीमा, जिंदगी झंड होई गया बा हमार खटत खटत। जब काम एके अड़वत, एकर जी नौटंकी चालू होई जात है। दुनिया के बिटिया बेटवा कई बहाई देत है ना, एके करे को तो एकर छछनी बारे लागे। एक तसला ई थिमाए दे, पेट पिराता। दुई ठीठा धर दिन, पेट पिराता। आए केतना तोर पेट झरत बाटे, आ चलते बोतलई लगवाई सारे की। चढ़वाई जब देखिए एकर लैटरिन एकदम बंद होई जाई। बंद करते काहे रे? एक घंटा चलाए, देखा पनिया कुल ऐसा ही गिरत बाटे। ई मोटका भाईवा हमार बहुत दुष्ट बा। हाँ, भरा। हम कहत ही, पलटी हिच कैसे मारी? भरा, भरा, पनिया गिरत बाटे। पनिया गिरत बाटे। कुल कपड़ा भीजत कब से कहते बंद करे बिना। पूरा बा पाइपिया। धोए ना पावत हन, बहिन के हरदम दाजर ऐसी करत रहत है। एक रोटी कम होइ जाए तो ना कहबा कि चल अच्छा रहाई दे। बंद कइ दे। तोहर माई सुनतउ बाटिन। खाली भैंसियन नाहीं, अपन चिल्लाए सुन लीन, देखा, सुन लीन, बंद होइ गए। बंद होइ गए। तो लेके जल्दी से आओ, आओ, तई धोओ तनी, कुछ टाइम टाइम। हम ना, हम मसाला बनावे जात हई। हे भगवान, हरदम हमार भयवा सही में अइसन भगवान केहू भाई देइ ना, हरदम दाजा रेसी मरत रहत है। इतना घिरखावन लागत बा हमरे, काउ बताई। माई हमार ना कहत बाटे कि बतावा अथुआ, एक टाली ईटा नया गिरवाइ लेती, पुराना पुराना ईटा। का बड़बड़ात है रे? पुराना पुराना ईटा धोआवत हौ ना, कहत हौ एक टाली नया गिरवाइ ले। धरे हौ कमाई के पैसवा? हाँ, कमाई के धरे हौ। आ देखा, कीड़ा चुगत बा। ढील पड़ा हो तो का करी, कहाँ कीड़ा चुअता? ए, मुड़वा में आ, आ। निकाला ताई देखी। आ, ये देख, आ। ये देख, नींद के बा, देख, आ। हाँ, झूठा है, अखिया मोतियाबिन भा बाटे। मोतियाबिन भा बाटे। चोक दे हमरे बरसवा कहीं। बताई, सरवा के समझ में आवत ना बाटे। ई नदी गाड़ा ऐसे समझी ना। का बड़बड़ात है रे? का बताई, इतना पेट हमार झरत बाटे ना, कहत हूँ बिटिया इतना तक लैट्रिन करत है, जो कुछ टाइम आराम कइले, थक गए होबी कुल्ला करत करत। दवाइया काहे लेवे त ना सुनान है? काउ दवाई ले, हला ला, धोवा। का बताई, कब से तम पे तम कमीना कत्तो साटे बाटे नदी गाड़े। आज बतइबे का। काउ रे बड़बड़ात है? कुछ ना माई, हम एक दाईं फिर से फ्रेश होइके आवत है निक के ना, ताकि 2 दिन तक लैट्रिन न जाए के पड़े। अब इहे जात है ना, अगर फिर कौनो काम अगर बताए, अगर कहीं बहुत तेज लाग बाटे, हमार पेट बहुत पिरात बाटे, जाने। अच्छा, जो जल्दी से, और जल्दी से अगर अब कौनो बहाना करी ना, तो ही ईंटवा कहीं से मरम, हाँ, पत्ती मार टूट जाई। फूट गए, तब तो 4-5 दिन बैठा पट्टी मलहम कराइबू, तब ठीक ही रही। मट्टी मलहम ना है, वो मरचा पीस के छोबी दे। तारी ना हो तो पक्का घेघा चाप के मार नाई था। जाई हुई अपने ससुरिया के साथ मारी। हिंगड़ा सोई ये एको कोने शरम नाई लग। कतो भाई के ऊपर ताव देखाई, कतो हमरे ऊपर ताव देखाई। जब देखा तब अगवारी पिछवारी नाचत रहत है। पता न का करे जात है। काम जिन बतावा करे के। अब हम मिस्त्री चिलही ईटा बिना, तब नाई। और वो सुबह फोन कइनी, लड़कियन हैं, लेके काम कराई ले। लड़कियन के लेके काम कराई ले। अबे सुनात ना बाबा, मिस्त्री और से चिलही। जौन ह, मसाला ना तैयार होइ पावत बा। अबे दिन भरे में संझा के 800 रुपया गिन दा, गिन के लेके जाए। काम नाहीं सैरात बाटे। ऐसी अगर लेबर कह दे होई तो उहो जौन 500 रुपया घर से लेके चला जाता है। बाकी नहीं सबको सुझात नाहीं कि हाँ, अपन घरे के काम हो, लिया फटाफट कह दी, होइ जाए। आ संझा फोन करे तब हम नहीं बताई, अपन बिटिया बेटवा देखाई, हमरे बस के ना बाटे है। हम कहे कि लड़की लड़किया लेके काम कइले, मजूरी न देवे कोई, खाली बस मिस्त्री के पैसा देवे कोई। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। एकदम दिमाग खराब कइके धइ देहे बाटेन। काउ बताई? बटनिया भी एकर काम ना करत एकदम। हेलो, तोहई एकदम समझ में ना आवत का? बड़ा प्यार के भूत सवार भा बाटे, करता काम ना तब समझ में आवत। ऊपर से गाड़ी तक पसीना जब तर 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 चुअत। खाना खाया? अरे तब तोहार जब लेंच होए, हगे मूते जाबा, जब खाली होबा तब टनकाई देबा। कौनो लिमिट होत है बतियावे के यार, समझा कर, हम लड़की है घरे, तोरी नहीं लवंडा थोड़ो नहीं बहला है, हमार माई बाप आगे पीछे ना है। और बतावा, ठीक है कि नहीं? कहे रे 1000 रुपये भेज दिहा, जाए खगो बजारे सामान उमान लेवे, त ना समझ में आएस। हे देखा, ऐसे चली ओली ना, हमें अगर बड़की मोबाइल ना देवई बा, तो हम बात ना करब, ब्लॉक कर देब तोहें। और तू आवा अपन ई डब्बा वाला कोचनहावा मोबाइल ना लेके जा, अपने गाड़ी में डाल ले। हाँ। और कबो गलती से अगर हमार माई पकड़ ले ना, हमार का दशा होई तोहे पता बा? कही थे राती में बतियावा करा, चाहे जितना राती में 1-2 घंटा बतियावा करा, लेकिन दिन भर तनी लिमिट में बतियावा। एक दुई दाई होई गे, होई गे त समझ में ना आवत है। बोलता काहे न राजू, आवाज ना आवत एम्मा। चला ठीक बाटे, I love you जाए तेल लेवे तोहार, हमरे प्यार वार ना सूझत बा समझा, जब तक बड़की मोबाइल ना देबा, दे देता कम से कम वीडियो कॉल तो से बतियाइत राजू। बड़ा है बाटा। अच्छा ठीक बा, रखा, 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 मामा भैया। अरे के बा भैया? तो सरवा घाम इतना ज्यादा है, का बताई? अरे कोई है भैया घर में? के है भैया? अरे चाची, हम ये कह रहे थे ना, आपका पार्सल आया है। हाँ। हाँ, अपने बेटी को बुला दो, ओटीपी लेना, ओटीपी। अच्छा ठीक बा, बुलावत है। कहाँ से मोबाइल लेहे है हमही, हमें पता ना बाटइ है। अरे बुलाओ, उनके पास ओटीपी जाएगा। ठीक है, बुलावत है। हाँ, बुला दो। का बताई, गैस खतम होइ गया बाटे, सिलेंडर ना भराई सकत है ना, चूल्हा पे चला बनावा, खियावा, माजा धोवा, जरा जरा बर्तन, हाथ हमार होइ जात एकदम खराब, कलाई एकदम नाजुक नाजुक बाटे। करे है? बरसात में। का माई? ते का बुक करे है? का बुक करे है? हम का बुक करे है? कुछ तो नाई बुक करे बाटी। अरे हवा ओटीपी आई बा मांगत बाटे ये। ओटीपी आए बा मांगत है? हाँ, ई मोबाइल में ओटीपी आई बा, पार्सल वाला आई बाटे। तोका मना कर रोज रोज मत बुक करे कर यार, काम धंधा होत बा कि तोरे समझ में ना आवत बाटे। हम का बुक करे? हमरे पास तो ऐसन कुछ हुए ना वो बुक करे। अरे ले जो, जौन ओके ओटीपी दे और जो सामान बुक करे ले ले। सामान। दिमाग खराब कई जाए देती, एक एक रुपया ना घरे में बा ना कुछ, अब मिस्त्री के पैसा देवे के बा, दिमाग खराब खूब बा। अच्छा ठीक बा माई, हम जात है, इन्हां ना रख दे, बरसात हो देखा बा, फिर बरसे लागी भीग जाई, अंदर रख दे, हम जात है देखत है के आए। ये तो खुदा इतना भगवान रात दिन बरसत हन, बरसे के नहीं, ना रहे ठिकान बा ना कुछ, घर में कुल पानी बुड़ के बाटे। इनके तो हर दिन बुक करत हई पार्सल वाले की, तन कहत माई कुछ ना बुक करे आई, अब जाई देखी ते। के है भैया? हम तो कौनो सामान ऑर्डर ना करे रहे। अरे भैया, तू ना पहचानबू ना, हम जानत हई। तोहरा देत हई खास चीज, तू पहचान लेबू तुरंत। खास चीज? के बाटा हो ऐसे? हम कौनो सामानिये जब ना बुक करे बाटी, हम पैसा ना देबे, तू लगत गलत जगह आ गया बाटा। करी बताओ, कैसे हमारा नंबर ब्लॉक करे ही रे? हाँ? ब्लॉक करे है नदीगाड़ू, और तोहरे इतना हिम्मत होई, तू हमरे दुआरे तक चल के चला आया? अरे दियारे का बतावा, तुहे कैसे पता होई कि हमार घर ही बा? एड्रेस कैसे पता होई? तू यहाँ तक चला आया चढ़ के? जौन तोहार सहेलिया प्रिंसिया। अच्छा, हमार प्रिंसिया बता दे, वो तो बाहर खलवा है ये ऐसे बाटे। ई का हो? हटा, हटा, हमार सामान उमान कुछ ना लेबै। एक के कहत का 1000 रुपया ना भेज पाया, ना हमें एक मोबाइल दे पाया। हे देखत है, हे या। जौने बॉयफ्रेंड बस बताए थे, बतियाए थे ना, स्क्रीन टच दे दे, से कई दिन बात करे, दूसरे दिन पहुंचा दी। हट गया, कहत है। और ई my क मोबाइल है, समझो, तोहार कीपैड फोड़ फाड़ के फेंक दे है। हाँ, घरे तक चला आनन से भी। ये लो मैडम, आपका पार्सल मैडम। हे। मैडम, आपका पार्सल। नदीगाड़, ते कौन है रे? अरे, हैं? मजा आ रहा है। नहीं, पार्सल वाला है भाई। पार्सल वाला है। सामान लेकर आ रहा थे भाई। पार्सल वाला है। भाई साहब। ना, तो भाई ऐसे चढ़ के ये ना मार दे, घुस जाए एकदम से। गलती होई माई, अब ऐसे गलती ना होई। नाक कटवाई यहाँ से, जौन है, इतनी बज्जात लड़की हम नहीं जानते, इतनी बज्जात, मने कर, हे घाव धाप दे, पूरी जाई एकदम से। ले ओकर पार्सलो वाले के हम का जानी का बा, ले, ले जो, हाँ, ले गे जो। माई, गलती होई गया भाई। काम करे के रहे तो मोबाइल एहर ओहर, एहर ओहर, इहे मनो कर ले मोबाइल तो का दे, दे को मोबाइल।